अब कुंभ नहाए, गुजरब कुंभ नहाए जात हईं। यहाँ माई बाप बेचारे हमार वैसे बैठे हैं, लोटा पानी देते ही ना हईं, कुंभ नहाए जात। प्रयागराज का मेलावा में सैया हेरइल दरोगा जी हो, आ खोज दीन सैया जी हमार ये दरोगा जी हो। खोज दीना, जात ही ना, अब कल के सुबेरे खूब डुबकी लगाई। हे सूरज देव, ई मोटका से कैसहूँ जान छूट जात ना, तो हमर जीव हल्का हो। चलत ही कोनो दूसर भतार दे देता। हे सूरज भगवान, तोहके ना अगरबत्ती दिखाई। आजकल के मेहरारू छिनार अइसन हइन ने, कहे जा उजरी के उपार ला घास, लेकिन घास उपारे ना आए और सबेरे मुँह फुलाए रही, इतना बड़ा मुँह बनाए रही। कहत हौ कि दा पैसा, जाब कुंभ नहाए, गुजरब कुंभ नहाए जात हईं। यहाँ माई बाप बेचारे हमार वैसे बैठे हैं, लोटा पानी देते ही ना हईं, कुंभ नहाए जात हईं, पैसा लेही, घास करते ही ना हईं, कोवर करते ही ना हईं। हरामी हईं, हर घरे में हरामी हईं ने। जाए दा भैया, घास कोवर करत हई, चला जाए दा। कहो, बड़ी चमकत ही आवत, तो कवन मेहरारू ह? हमरे मेहरारू ह, दूसरे के? उतना ही बड़ी बाटे, सड़िया ललकी पहिने बा, जौन खरीदे रहे हम। अरे बाद यार, मोटैया ओटैया उतना ही लागता। आवे देखी कवन ह, आवे, आवे आज देखी, अगर हमार होए तो आज इनके मार लौटाई हम आज। खूब कुंभ नहवाइत नहीं हम, कुंभ नहात हईं ने। माई बाबू के अब जाब खेते में से लोटा पानी ना दे, कभू ना दे पानी लोटा हमें। कुंभ नहात हईं, आवे आज तोहें बताई थे अगर ओ आवा। पैसा वैसा दा, हमें मेला जाए के है। पैसा एक्को न देब, तोहे जौन कहती तू सुना, घरे लौट चला। ना, हम घरे ना जाई। तू ना नहीं बता, हमू ना नहीं। ई कौन बात भइल? समझ में ना आवत तो काहे ना समझ में ना आवत हो। एक लोटा तो माई बाप पानी देवे के ना जा, तू कुंभ नहाए जात हऊ। तू अपने माई बाबू से पूछला कभी कि पानी देले हऊ कि ना देले हऊ? अरे हम जानत ना आए तो सौरवा पानी देतू कि ना देतू? अरे खूब दिला। चल के मनई नहीं घरे चला। ना, चला पैसा देखत दा। कुल देखत हन। देखत हन तो सब लोग मेला के तैयारी में। मेला ना, चल पहले घरे। ना जाई। अरे जबान लड़ावत है जौन ना, हाँ। वह सही कह दे। कुछ ना कर पाइबा। चला चुपचाप मेला, पैसा दा। कैसन झगड़ा तू सब करे जात है यहाँ? अरे चचा, ई इतनी हरामी हो, माई बाप लोटा पानी देत नाई। ओकरे बाद ई कुंभ नहाए बिदा मार करे बा। पैसे सबेरे मांगे तो देहे ना। खेते में हम घास उपारत हई, आई के रास्ता पकड़ जात बई। तो वह बतिया अपन प्रेम से आराम से समझ लेते, ऐसे रास्ता घाट में तू सब झगड़ा करबा तो का कहिहैं सब गाँव में? अरे कुंभ नहाए जइहीं, पहले माई बाप सेवा करिहीं। हाँ, तो का अच्छी भे यार, बात। का भे? भैया एन अपने मनमानी करत हईन। का बतिया का हो? हम जात हई नहाए, पैसा मांगत हई तो देते ना हन। काहे पैसवा ना देता है के? सब लोग कुंभ जात हो, आ हमें कहतन घर में चूल्हा फूक। चूल्हा फूक ना है, दिमाग भैया खराब करत हईन बिना मतलब का, लोटा पानी देवे के देती ना है पानी। एकदम राजू मेहर बसुए है का? एके जाए देता काहे ना है? नहीं, नहीं जाए देब ना है भैया ना। बतावा, हम चूल्हा फूके वाला लगत हई? ए, हमें छुआ जिन, हम जेठऊ तो आ रहे, हमें छुअत हऊ। हम चूल्हा फूके वाला लगत हई? मैं फूकबू ना। दिमाग खराब करबू ना। हम इनके कही लगी एक लोटा पानी दे, हम ही के तई ना देवे ने। का हो? काहे पानी और ना देते के खाए पिए के? अरे यार भैया, तहूँ यार बतिया था मेहरारू को, मेहरारू एकदम गजब आदमी है यार। हमें देवे के पानी चाहे कि ई दे पानी हम? हाँ, ई बात सही है। तोहे देवे के चाहे, इनसे काहे मांगे तू पानी? दूरा पे नलका है, घरा में एक बाल्टी पानी लेके, तभी ना इनके हम पनिया देहब। हाँ, ई बात सही है, तोहे बाल्टी पानी नाटक करबू ना, बुजरा, वहाँ चप्पल निकाला, बीच में चप्पल मारब, वहाँ दिमाग खराब हो जाए। चप्पलवा के रहे दा, जूता खरीद के पहिरा, ठंडी है बहुत तेज। चल घरे लौट चल, दे हमें झोला, झोला दे हमें। झोला ना दे। झोला दे हमें, चल। झोला ना दे। हरामी नाई त। हम मेला जाइब हम। मेला जात है, यहाँ घरे पे मरत हन उपवास माई बाप। सूर्य देव, ई देखे कैसन चार लेखन शरीर है मोटका के, अपने नहात हो ना हमें नहाए दे तो छोड़ा, हम मेला जाइब हम। का हो? तू नहाता वहाता ना का? 6 महीना हो गए नहाए इनके। बाप रे बाप, तब यार कहते सेंट मारे हो कि 6 महीना हो गए। कहते तो हम मनमानी करबी? ना, हम ना जाइब। ए भैया, तू सब जा, जा। ई हमार दू जने के ओथा पर्सनली उठा बाटे। तोहार सब मतलब ना, जा, जा, से जा, जा। कैसे उ लोग के मतलब ना, जब ना पैसा देबा तो केहू बोली है ना? नाही, जा, यहाँ, जा, जा भाई, तू जा, जा, हटा, जा, हटा, हटा यहाँ से। चल, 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 घर चल। ना, हम घरे ना जाई। तो ना मनबी? ना, हम घरे ना जाई। मैया की रुक बतावत ही, रुक बतावत ही। का बतावत, का बतावत?